कमाना यही नाते होई गए। का करी, हमेशा लेट हो जात रहा दिवाली में दीवा बारे के, हमेशा जावल जात थनवा पे माई के, तो फिर हमेशा लेट हो जाए। तो अब की का कियन, सवेरे सवेरे कुल खाना ना बना लियन जल्दी जल्दी, फिर दोपहर में 11 बजे पोछा ओछा लगा लियन, 12 बजे तक पूरा हम रंग से गेरू से लीप दिए हन दुआर और घर। ओकरे बाद से फिर सुखाई गया है, रंगोली वंगोली बना लियन जल्दी, दिया हुआ डाल दियन, बाती उती लगा के रख दियन। ओकरे बाद से जैसे जल्दी संझा भइल 5-4 बजे, तुरंत का कियन, हम जाई के दिया जलायन, भगवान जी के पूजा करन, लक्ष्मी माता के। ओकरे बाद से फिर थाने पे चलियन लेके दिया, नहीं तो रह जात, हमेशा ऐसे रह जात रहा, अब की जल्दी कर लिए बाटे। अच्छा जीजी, तब्बे तो उहे कही थे कि इतना जल्दी दिया हुआ जल गया है, हमके केहू और लाइके धर दिस का आपन? ई का कहती हो दक्षिणा, केहू और काहे हमरे दुआरे पे लाइके दिया धरी भला? हम अपने दुआरे पे धरबे कि दूसर केहू? हाँ, बताओ तनी। अरे नाई जीजी, पहले तू हमेशा लेट कर देत रहू दिया हुआ जलाए में, तो हमें लगा कि अब कियो ना लेट उठ कर दो, यही नाते हमन के तो तनी भर अब की लेट हो गया रहा। जल्दी सुबह हल्का से उठे ना, यही नाते। जा दे जीजी, छोड़ो, हटाओ ई कुल दिया हुआ के बारे में। चलो, केहू सबेरे, केहू अबेरे, ऐसे होल करला। अब सबेरे तू कहली, हमन के तनी भर अबेर होइया, तब की तार अबेर होत रहा, हमन के सबेर होइया, जाए दे। अच्छा है, एम्मा कौन बड़ी बात है? अबेर सबेर लगल रहाला सबके, और का? कौन जरूरी है एक टाइम अब सबके कमवा होए? केहू के अबेरे, केहू के सबेरे होई जाला तनी भर, और का? केहू 10 मिनट लेट, केहू 10 मिनट पीछे होई जाला, केहू के आगे होई जाला, केहू जल्दी से कर लेला तनी भर, केहू धीरे धीरे तनी भर करला, तो ऐसे कुछ होए थोड़े न जाते। हाँ हो, उहे तो कही थे हो ललका, कहूँ हमेशा अबेर हो जात रहा कि हमहू सबेरे कइ लियन, सोचेन सबेरे कइ ली, नहीं तो हमेशा सब हमें हंसत रहा हमरे ऊपर कि हे लेट के जाई थे पूजा करे हेंग नाते। और बताओ जीजी, बनवारी भैया नहीं है का अब की दिवालिया पे? वहीं रहिया का? वहीं कमवे करत रहिया बम्बई में? का बताई बहिनी, उ हरमिया इतना कुकुर है, हमेशा ऐसे करला। जब दिवाली आवेला, उ वहीं रहला कि नाहीं तनी भर छुट्टी उट्टी मांग के चली आई मलिकवा से, नाहीं आवेला, हमेशा वहीं रह जाला कमवे करत। पता नहीं का ओकरे ऊपर भूत सवार है कि नाहीं तनी भर तीज त्योहार पड़त है तो तनी भर चल चली, अपने मेहररुओ के हाल चाल पूछ ली, अपने मेहररुओ के साथे मनावल उनावल जाला होली उली और दिवाली वाली कि नाहीं हो बहिनी? बताओ, तू ही बताओ तनी भर। हाँ दीदी, तो ठीक कहत हो। मनो अपने मेहरारू के साथे नहीं मनई, थोड़ा दिन बिताए तो का होई, कमे बस करी? मनो तीज त्योहार का करे पड़ेला, ताकि अपने परिवारों के साथे मनावल जाला, कुछ मतलब रहल जाला साथे सबके, त्योहार मनावल जाला, खुश रहल जाला, और घरों वालन के खुश रखल जाला। अब कमे कई कई पैसा बस कमात हैं तो का करिहें? जा दे जीजी, ओन नाई बाटे तो का, हमरे तो बाटी ना, हमन के आदमी तो बाटे ना, सब जनी मिलके मना ली, सब जनी आपन, हमरे घर वर के बच्चे, हमन के घर के सब हैं, तुहूँ आई जाए, हमन के साथे मना लियो, हमरहू तो आखिर तहार परिवार होखी, बताओ, होखी कि नाई? उ बतिया तो सही तू कहत ही ललका, हम तहार बतिया समझित है, लेकिन का हम बताई, हमें हूँ नाई अच्छा लागला कि हमार आदमी अनाई रहाला, उ वहीं पैसा कमाला, बस पैसा कमा कमा वहीं भेजल करला। अब बताओ तो ही कि हम कैसे आपन त्योहार मनाई, बताओ? हम अकेले घर में दिया जलाइत है, हमें तनिको अच्छे नहीं लागला ओकरे बिना, लेकिन उ हरामिया कुकरा इतना हरामी है, वहीं रह जाला, बस उ पैसवे कमात कमात वहीं रही मरी, और का करी, एकरे अलावा तो ओकर कुछ होते नहीं है। जाए दे जिज्जी, ना सोचो उनके बारे में। जब उन तारे बारे में ना सोचे थे, तो तू उनके बारे में काहे सोचे? छोड़ो, हटाओ, नहीं जाए दो, ना फोन ओन करे तू। आइल बाटे बड़ा बने, मनो अपने मेहरारू की तनी भर कि नाई आ जाई, अकेले त्योहार है, इतना कुल काम करे के रहला, दिवाली में कम काम करे के रहला, सफाई करो, हाई करो, हाउ सफाओ, यार सफाओ, टाड़ा सफाओ, पूरा घर सफाई पड़ला। ओकरे बाद से फिर दिवाली के दिन इतना काम रहला, धनतेरस से लेके दिवाली भर इतना काम रहला, और छोटकियो दिवाली के फिर काम रहला। दिवाली में कितना ज्यादा काम रहला, रंगोली बनाओ, दिया साफ करो, दिया जलाओ, यही करो, करो। अब बताओ, अकेले तू का का करे हो, बता मनो? उन्हें नाई आई तनी भर हाथ बटावे के चाही? अपने मेहरारू के साथे तनी भर दिन, दिवाली के दिन, होली के दिन नाई रही है, तीज त्योहार में नाई रही है, तो कब रही है मन? बताओ, तू ही बताओ, बताओ मनो। का दक्षिणा, तू उनके मन की चिंता और काहे बढ़ावत हो? जा तू बेचारी वैसे दुखी हन, और तू उन्हें काहे दुखी करत हो? हम का दुखी करी थे जीजी, हम तो सही बात बताई थे। मनो बताओ, ऐसे न मर्द रहे चाही कि तीज त्योहार में अपने मेहरारू के साथे न रहे, बाहरे बैठ के रहे, वहीं पैसा कमाए, बस काम करे, पता नहीं और का का करत हुई कमाए के साथे, और काम न करे लागल हूँ वहीं बैठ के। ई का कहत दक्षिणा, ई का ते कहत है? और कौन काम होला, काम कैसे होता तो? हमारा आदमी ऐसा नहीं है, बता दी था एक बार में। हमारा आदमी बहुत अच्छा है। हाँ, जानी थे कि तीज त्योहार एक दिन उ नहीं आवत है, पैसा बस कमाते, लेकिन हाँ, ऐसे ऐसे कैरेक्टर ओकर नहीं है, बता दी था। बहुत अच्छा आदमी है। और इससे ज्यादा कुछ बोले ना उनके बारे में, समझियो? नहीं तो तार जुबान काट लेबे। बहुत होशियार बनत हिन, बहुत बोलत हिन, बोलक्कड़ बहिन। अबे उल्ट उल्ट के रख दे तारे खानदान भर के, समझी कि नहीं? उनके बारे में कुछ बोले ना ऐसा वैसा फालतू बात। अरे जीजी, हम कहाँ, हम तो बस ऐसे कहत रहे कि कौनो औरो काम में ना फंसल हो। बस दक्षिणा, और कुछ बोले बोले ना, हम बता दी थे तुम्हें। देखियो बहिनी, ई दक्षिणहिया के हम कहिला कि तू चुप रहल कर, लेकिन ई एकरे तो पेट में कुछ रहबे नहीं करी, टपर टपर बोलल करी, कइ ली झगड़ा दिवाली के दिन। अब हमें ही शांत कराई थे, हमें तो शांत कराए पड़ी। बताओ मनो, ई कौन मेर बोलल? ली। अब एकरे बाती पे केहू जल ना जाए, ई कुल ना सोच पावली कि केहू का दिल में ठेस न पहुंच जाए। अब गुस्सा आई गई बड़की जीजी, चलो मना ली थे। अरे जीजी जाए दो, ओका छोड़ो दखिनैया के, ऊ तो बस ऐसे बोल देली, जाए दो, छोड़ दो, छोड़ो हटाओ। दिवाली के दिन झगड़ा उगड़ा नाहीं करल जाला। अब तू झगड़ा करबू तो का होई बताओ मनु? झगड़ा नाहीं करल जाला हमेशा, नहीं तो हर सलिए पूरा सलिए झगड़ा भी में बीती, फिर अगला दिवाली अगोरो। यही नाते ऐसे अच्छा है कि ई दिवाली झगड़ा उगड़ा छोड़ दो, गुस्सा उस्सा थूक दो, रहन दो, जाए दो बेचारी के, माफ कर दो। हम काहे माफ करिए का? ई कैसी बोले है हमरे मर्द के बारे में ऐसन? हाँ, एक कैसी बोली, एकरे मुँह से कैसे निकला ऐसन बात? जान लो दखिनैया, अगर अब बोल दी तारे मुँह से हम सुन लिया कुल बात ना, तो फिर तू ही बताइबा, वही झोटिया झोटिया मरबा, झोटिया को हार लेबा, पता ना चली कैसे मारे हन। अरे न तेज मारब ना कि फिर पूरा सलिए तू याद रखबो दिवाली के दिन, और पूरा सलिए दर्द करी, पूरा सलिए सबसे मरियो खाबो। बता दी, आप अपने जुबान से कोनो वैसन बात निकाले भर ना हमरे आदमी बारे में, बहुत अच्छा है। हाँ, माने कि वो बाहर रहत है, लेकिन इतना गलत आदमी नहीं है। हाँ, देवी त्योहार में नहीं आवे, मेहरारू साथे नहीं रहती, गलत है ना, और कोनो गलत काम नहीं करा ना, समझे कि नहीं? छोड़ो, हटाओ जीजी, जाए दो। देखो दखिनैया कितना दुखी हो गई। अब तू ना बोलो का, नहीं तो पूरा सलिया बेचारी गलत चल जाई ना, हमेशा दुखी रही, परेशान रही कोनो न कोनो बाती से। जाए दो, छोड़ दो गुस्सा, दिवाली के दिन गुस्सा नहीं करल जाला जीजी, जान दी बतिया तो का करबू, जाए दो। हमन के चलो दिवाली मनावल जाए, फुलझड़ी उलझड़ी फोड़ल जाए, पटाखा वड़ाखा फोड़ल जाए, और का, जाए दो। ठीक है ललका, तू कहा थी तो हम जाए देते हैं, चलो पटाखे वड़ाखे फोड़ल जाए, लेकिन अब ना कहिए इन बात, ई सोच। हाँ जीजी, ना कही, जाए दो, छोड़ो हटाओ, चलो पटाखा वड़ाखा फोड़ल जाए, नहीं तो अब कुल पटाखे हमरे मजे भी नहीं ले पावल जाए, समझू? ठीक है ललका, ते कही दिए तो हम जाए देते हैं। चलो दखिना, तू अपन मुंह सही कर लो, ऐसा नहीं ऐसा फालतू मुंह ना रखा करो, तार मुंह नीक नहीं लागल आजकल में, समझू? हम माफ कर दिए तुम्हें। सही जीजी, हमें माफ कर दियो। अरे हाँ भाई हाँ, कहन ना माफ कर दियन। अब ना सुनाने का तुम्हें, एक बार और कह दी। हाँ चलो माफ करें तू। Thank you बड़की जीजी, thank you. ई का बोलती हो दखिनैया? ठांकू ठांकू का बोलती, ना समझ में आवत हमरे। अरे बड़की जीजी, वो अंग्रेजी में था, तुम्हें धन्यवाद कहा थी। तू जानो का माफ कर दी इन नाते। अच्छा, धन्यवाद कहा थी। हाँ तो धन्यवाद बोले चाहे ना। अब वो ठांकू ठांकू करती तो हमें ओकर मतलब का पता है। चलो छोड़ो, हटाओ, जाए दे कुल बात के। अब तू माफ कर दी, माफी मांग ली, चलो अब छोड़ो। चलो अब हमरे पड़ाका उड़ाका फोड़ल जाई। और का, हैप्पी दिवाली, आली रे आली, हैप्पी दिवाली। चलो छोड़ो, हटाओ, जाए दो कुल बात होत के। अब हैप्पी दिवाली है तो हैप्पी दिवाली। सो हे गाइस,